तो साला एसआईआर फार्म भरत भरत जीव कच्चा होइ गवा, अबहीं एतना जन के बाकी है साला। अपने मन से तो कोनो अरे प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार भाई। और का हाल चाल है प्रधान जी? बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है। अपने बताओ। अउतो ना हो गउँवा मा। का भाई बाबू, जनते हो, साहब, मूड़े पे यहाँ भार है, एसआईआर फार्म वाला दिक्कत चलता भैया। वह चीजिया तो हमहू परेशान हन प्रधान जी, जैसे सबके घरा मा होइ गए है। अच्छा। अब मलकिन वाला हमरे होते ही ना है। तब वहाँ नैहरऊ रिकॉर्ड चाही बाबू। तो वह चीजिया कौन विधानसभा लागत है, ई कुल पूरा चाही। कौने क्रमांक, कौने बूथ संख्या पर डालिन है वोट, वोट, ई कुल पूरा चाही, तब तो होइ पाई भैया। यह चीजिया तो हमें पता ना काम करो, तू पंचायत भवन चला आयो। वो सब तो ठीक, हम चला हुआँ के प्रधान से बात कर लिया अब हम। वो सब तो ठीक है प्रधान जी, हम चला आइबे। लेकिन लागत है सो हमार गोहूँ हूँ ना बोए जाई, ना लाही बोए जाई। काहे? पर्चिए ना आवत है, सब बउलही कई दिन पूरा। गन्नवा के हो? हाँ, तो आएन हाँ आपके लगा, कहीं तो गुस्साबो तो ना है? ना, हम काहे गुस्साब भाई, कौने बात का लइके? तो आपन पर्चिया हो तो दे देते प्रधान जी, गन्नवा बेच ली। अरे भैया, पर्ची हम खुदे मांगे हैं वह बगलिया से, हमरे तरह तरह गन्ना है, खुदे पर्ची है, सो हमार सट्टा कम भैया बना, पर्चिया कम बना गन्नवा के हिसाब से बाबू। अरे तो प्रधान जी, कौनो मेर यक्कई पर्चिया दे देते, कम से कम 2 बीघा गोहुआ बोए ली। अरे बाबू, जाओ देखो, एक पर्ची हमार वैसे खड़ा है, अगोरी था, झुरात है गन्ना बाबू, छोला धरा है, कहाँ दे दी? हम अपने नहीं कह पाए तो तुम्हें कैसे दे दी? अच्छा, जब तो हमरे खेत बारी ज्यादा है बाबू। प्रधान जी, एक बात कहबे रहन, जैसे हमरे बाबा वाला वृद्धा पेंशनवा बनी कि ना बनी? आय? वृद्धा पेंशनवा। तो वे मर गए तो उनके कैसे बनी भाई? अरे तो प्रधान जी, कौनो मेर जुगाड़ लगवा के बना दो। अरे यार, बकचोदी ना करो भैया, मर गए उनके नाय बन पाए, उनके मृतक प्रमाण पत्र कहो तो बनवा के दे दी। अच्छा, ये बताओ, हाँ। जैसे फर्जी नरेगा वाले का भराई देथो, कमो में नाई जाते, पैसवा पावत है, तो वैसे अरे, यह मेर ना कहो, केउ सुन ली, बेइज्जत हो जा, फर्जी केउ ना है, जे है जे काम करत है बाबू। झूठ बोले तो प्रधान जी, बताओ, जब मंगरू के लड़कवा लुधियाना रहा था तो ओकर नौवा नरेगा सारे हमसे बकचोदी करे आही, भाग से तो बताई, एक तो ऐसे हमरे मूड़े पे यहाँ भार है दुनिया भर। बकचोदी करे ना आए नहीं, जब कहा नहीं पतिया तो बुरा लागत है। फार्म भरत भरत गांड फाटा जात है, सारे आए जाते बीचे बीचे में। तो साला इतना हवा चलत है, लागत है गन्ना उन्ना गिराई दी, का कल सींचू दिहन ना है, दिमाग खराब होइ गया, ना सींचे होई तो ठीक रहा। और ब्लड प्रेशर बाबू, का हाल चाल है? अरे बढ़िया है बाबू, अपन बताओ, का हाल चाल है तहार? हाल चाल तो हमार ठीक है। कहत रहन जान पाए हो कुछ कि ना? जान पाए ना का भैया, हम ना जान पाए। अरे लड़कवा के बिहाव अपने तय करे हन। अच्छा, हाँ, हाँ, सुन परा रहा, बीचों में कुछ तय तमाम हुआ रहा। तोहरे ससुररिये तो, तोहरे ससुररिये गउँवा में। अच्छा। तो वह कहन का वह पता। जब आए रहे तोहरे घर मने हुए, हाँ, हाँ। तो हम इसे एक मने को मत थोड़ा थोड़ा पहचान रहे, तो हम ई नाई दिमाग लगा पान कि कहाँ खुआ है कुल मिला। बा, तू जानी ना पा, हम सोचन भौजाई बताइन होई, वह हुआँ रही वह दिना। नाई तो हमसे नाई बताइन ना भैया, नाई तो हमें पता ना हुआ। अच्छा। तो कब है बियाह, बैसाख में है कि उम्मा? नाही, अभी बैसाख वैसाख हम नाई जानी थे, अप्रैल में ठाने हन, 30 अप्रैल के। अच्छा, अच्छा, यानी कि चैतवे में ठाने। हाँ, हाँ, हम कहत रहन ना, हाँ। कि जैसे बुरा न मानो तो एक ठो बात कही। नहीं बताओ भैया, अब रुपया पैसा तो ना दे पइबे, लेकिन अगर बस कोनो काम होई तो का करती तो राजी। अरे बाबू, रुपया पैसा हम मंगते ना हन, रुपया पैसा हमरे खचो खच भरा पड़ा है, जनते हो, जैसे कहत रहन ना, हाँ। कि बिहावा ठाने हन तो गोहुआ हुआ काम लागी ढेर लेहवा के। हाँ, हाँ, लागे तो लगबे करी। पर्चिया अपन दे देते हो, गन्नवा बेच ली, बोवाई दीत कुल। अरे यार, पर्ची तो हमार दुई ठू आवा है। हाँ। 25 तारीख के जारी हुई। हाँ, हाँ। 3-4 दिन के तो उलवे रहत है, वहाँ गैप रहत है। तो ना हुए तो हमार दूनो पर्चा लेके बेच लियो। अरे दुई का बाबू, पूरा सट्टवई देबो तो हम बेच लेबे। नहीं, सट्टवा ना दे पेबे, क्योंकि हम, मतलब, हमहू का पर्चिया काम है ना, क्योंकि 10 बीघा गन्ना बोए रहन। वह चीजिया तो हमरो भवा बाबू, परतलवा मारिन सारे पूरा बउलही कइ दिहिन। नाई, तब की सट्टवा हमार गड़बड़ा गया, आपकी अपना रह के पड़ताल करवाएन है और 100-50 घूसो खुद दे दिहन ना, तो बढ़िया से बनाई दी। तो कोड नंबरवा और ग्राम कोडवा भेज दिहो और हम फटाक से देख लेबे, फिर तौलाई देबे वही पर। तो एक काम करो तू, हाँ। आज इनसे छोड़ाई डारो। हाँ, हाँ। और 25 के डेटवा है। हाँ। लाओ कोड नंबरवा लिख दी, पतौलायो। लेकिन भैया देखो, पैसा के करकच ना करो, जब आई तब निकाल के देबे। अरे तो बाबू, जब पैसवा साते दिन में आपन मिलिया दई देती, तब दई दिहो, कोनो दिक्कत है का? ठीक है, ठीक है, ले लियो, हम पैसा का करके दूसरे के लेके यार। वह चीजिया है, जानत हो, मूड़े भार इतना है हमरे। या ये हुए भैया, यही पे यहाँ बेच दिहो। चलो ठीक है, लेकिन तो चलिए गन्ना बाबू। कम ना रहा है, काहे से कि नहीं तो सब हमार पर्चिया गड़बड़ाई जाई। अरे तो बाबू, का चौपहिया तो हुए कि दुई पहिया हुए? नहीं, चौपहिया हुए, सब गेटे के पर्ची। अरे तब का बाबू, 80 कुंटल गन्ना एक पर्चिया भेजब हम आराम से, तू टेंशन काहे लेत हो? गन्नवा कम ना हुए ना तो भैया जानते हो सट्टा गड़बड़ा जात है तो फिर दिक्कत बहुत अरे होई। बाबू, तू ओकर टेंशन लेबे न करो, गन्ना हमार रिजेक्ट पहली बात है ना है, काहे गड़बड़ाई? हाँ, अर्ली हुए सब? तब अर्लीन हुए सब, चलित है। ठीक है, ठीक है, जाओ। जाओ भैया बेचो, हमरो पर्ची आवे वाला है, ओकरे बदिया में है तो फिर हमहू बेचब। ये सारे ग्राहको कम हरामी ना है, तो बताओ, ये सोना, ये भैंस 20,000 के बाटे कर, अब्बे बेचब 20,000 के, अगले महीना भरे में सीमनो ले ली, ओकरे का हो, ब्लड प्रेशर का हाल है? अरे प्रधान जी नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अच्छा, ये बताओ प्रधान जी। हाँ। ये भैंसिया हमार 20,000 लायक की पड़िया बा? नाही तो 10,000 लायक है। अरे का बात करत हो प्रधान, अब तू वो कुल चौपट कइ देबो हमार। अरे तो भाई जौन धन है जौन बताए दिहन, कहूँ मैं कुछ अरे झूठ बोली भैया, 36,000 के बजरिया लइके आन बाटा, तू कहा तो 10,000 तू लुट गए और हम हाँक फर गए, ठग गए भाई, 10 से ज्यादा नाहीं बिकाई, कहो तो हाँक ले जाई। नहीं रहाई दियो, हमार परी रहाई दियो, हमरे खुटवे पर रहे। ऐसा हम एक काम से आए रहे हैं। कौन काम? जैसे नरेगवा के पैसवा आइ गवा है पूरे मौजों। वो तो मैसेजवा कल ही आवा हमरे तो पे। सब दई गए कल ही। नहीं तो असो हम पैसवा के काम बाटे प्रधान जी, असो ना दे पइबे हम। अरे भी असो पार साल का होते भाई, पैसवा का मतलब ये महीना ना दे पइबे हम, सीधा बात। दिए एक परी देखो, ब्लड प्रेशर ये मेरे को ना हम कटाए दिए भाई। कटाए कैसे दिए? अपने मन से तो और हमार नाम लिखवाए और हम तो कहे नहीं गए ना कि लिखवाए दियो हमार। ना तो का पैसा दे दियो, तू 500 रख लियो और हम जौन फजलात है दे दियो निकाल के। 12,000 रुपया आओ, हम के 500 काहे लेबे, अब की हम लेबे 10,000, 2,000 तू लियो। 2,000 हम ले तो 10 लेबो। हमरे वजह से तो पैसा पावत हो। तोहरे वजह से नाहीं पाई था, अगर हम ना लिखवाई तो को दिन काम करे जात हो? ना तो हम तो कहे ना कि हम तो कमो करे जाओ, अपने केहू घरे बैठा रहो। नाही तो ना दियो, लेकिन एक बात यहो बताई दी, का? जाई था और कटवाई दी अब। जाओ तो देखी था कैसे कटवाई हरामी साले, लिखवाई दो, ऊपर से एहसान कइ दो, एहसान के नाहीं वो मानत है साल लोग। जाओ, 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 पैसा दे दी। नने नरेगा में नाम हमार लिखा है, इनका हम पैसा दे दी। खराब हो जाते हैं, सुबेरे उठो तो बैठे के नाहीं मिलत है। अभी कुल काम हम ये करे का कि लड़कन का करे वाला हुए। घास भूसा जाम गवा है। और ब्लड प्रेशर बाबू, हाल चाल ठीक है? हाल चाल बढ़िया है, बढ़िया है, आपन बताओ। हमरो ठीक है, कुछ कहो रहा याद ना है लागत तुम्हें। काहे ना? हाँ, अरे पर्चिया बेचे रहा बाबू, भूल गए हो? अच्छा, हाँ, हाँ, पर्चिया, जौन दोनों पर्चिया बेचे रहा हमरे नमवा पे यहाँ। हाँ, हाँ, वह पर्चिया तो पैसवा दिहो ना, कहो एक हफ्ता बाद हम कहे ना। अरे बाबू, अब का बताई, लड़कवा हमरे रहा जिदियान सार। हाँ। बस काहे कि मोटरसाइकिल लेके दियो, मोटरसाइकिल लेके दियो, तो हमके स्प्लेंडर पर लेके दे दी। अच्छा। अब उ नाई मानी सार, बुलेट खरीद ली, तो तहार दमवा जौन है बाबू, ही खर्च होई गवा। और बाबू, हम बिहावा ठाने हन, कहाँ से पैसवा लेबे? अब तोहरे भैया भरोसा हम बेचे ना हा। तो यार, हम का करी, हमरे यादे नहीं रहा कि तहार पैसा हुआ, हम जोश में गए निकाल के खरीद दिहन। टेंट वाला, बावर्ची और सब पैसा मांगत हैं, हम कहाँ लाई देबे? तोहरे भरोसा हम क्या? अच्छा ठीक है भैया, टेंशन न लियो, पर्ची बेचे नहीं जन, अब वो जैसे नहीं करी है पैसा हमें दे हैं, तुम्हारे हमार पूरा यार इज्जत डुबाई देबो। तब भैया का करी, जब खर्च हो गया तो का करबो, जान ले लेबो हमार? जान ना यार, पैसवा हमार दियो भाई, हम कहाँ से बिहावा करब यार? पूरे समाज में आपन हम नाक तो का करे, हमरे नाव पर बेचे रहा, हम कहे ना अपने तो और पर्ची मांगे रहा। अच्छा, ई बताओ ना, बेची तो तोहार सट्टा ना खराब हो जात, अपने रुआयो रहा तो कि भैया कौन का कही कि हमरे गन्ना में नहीं रहा, हमरे गन्ना रहा, हम आपन तौलाई दी। अरे तो रहा तो बौलही रहा, अपने तू कहे रहा कि 10 बीघा बौलही है भैया, हम ना बेचब, ले लियो। ई ना कहना कि ना 10 बीघा गन्ना बोए रहे हैं, पाँच बोमा पेड़ी है, पाँच बौलही रहा। झूठ ना बोलो भैया, तू खाली हमरे साथे धोखा करत हो और कुछ ना। हम कौन धोखा करी था यार, तू हमरे से आए पर्ची मांगू, गर्ज तहार रहा, हम दे देन पर्ची। अरे तो गर्ज रहा यार, तो ऐसे क्यों पैसा खाई लेबो? हम खाए लिया ना कि खर्च होए गवा है। खर्च भव तो तहार पर्सनल काम हो यार, हम ही को ना जाने। हमरे भाई ना है भैया, जब वो तब ले लियो। ना देबो पैसा तो लार मुँह मुँह देब, जान ले बात। दिमाग ना खराब करो ना, ईंटवा लेकर मारत तो फट से जुड़ते टूटियो, खुनवा घल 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 भुइयम गिरी। ज्यादा उ करो ना, या खड्डी का आदमी हो, दाब देब तो ऐसे चला जाबो, जाने हो। तो हमसे लड़के पैसा लेबो? तो जबरदस्ती लेबे, ना देबो तो जबरदस्ती तो करे। पहले खड़ा हो तो बताई, खड़ा हो। तू ये बताओ, हमसे लड़के पैसा लेबो? जब सीधा उंगली घिउ ना निकली तो टेढ़े निकारे के परी। टेढ़े निकारे के परी। भाग जाने ते लठिया ना मुँह पियल देबे जुड़ते, बस उछिन धोए जाबो। ठीक है, तू लागत है इस पैसवा ना जाते जो कर, जो कर, मतलब तू का जोन करे को जा कइले। ना देबो, जबरदस्ती कर, मुँह मुँह दे तोहरे आई तो। हाँ, जा, जा। ससुरो नहीं का जबरदस्ती पैसा हमसे ले, हम कहे ना क्या हमरे नाव पर पर्ची। फॉर्च्यूनर अब की लैली जीत जाई, ई बुलेट से नाई मजा आवत है, लेकिन जीते के बाद ले नहीं सारे वोटवे न दे हरामी। अरे प्रधान जी, बहुत उम्मीद लेके तोहरे लगे आए ना, भाग, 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 भाग हमरे घर से, हरामी साले कुत्ता। ई का भा प्रधान सार, वही दिन तले झिक झिक बाजी कर रहे हो, मिले रहा सार 3 महीना पहले, और बकचोदी करत हो हमसे आए हो, का हो? अरे प्रधान बाबू, गलती हुई गई, वही दिन हम थोड़े जोश में आए का होश खोए दिहन, हाँ, लेकिन आज का जोश में आए होश खोए दे? मने तू पावर के गोली वोली खाए रहे हो का? अरे बाबू, गलती हुई गई रहा, तो आज क्षमा चाहित है। हम कहत रहे ना कि जब ब्लड प्रेशर ना है, हाँ, हाँ। उनके सट्टा पर हम पर्ची बेच दिहना गन्ना अपन। हाँ, हाँ, हाँ। तो पैसवा ना निकाल के देते और लड़का के बियाह ठाने हम कहाँ से करबे बियाह हुआ? तो ई तो गलत करत है भाई, पैसा तो दे दे के चाहिए। जैसे बियाह ठाने हो, दूसर कौनो चीज हुआ तो भाई हम तोहरे आदत से इनकार हो जाए, लेकिन ई तो बहुत गलत करत है। अब कुल चीज हमें व्यवस्था दिया है, पैसा है ये ना, कहाँ से लाई? उनसे कहन तब तो कहा कितना हो बाकी रहा, जैसे कई पर्ची? तीन पर्ची बेचन हा प्रधान। तीन पर्ची मिलिया वाला की कटवा? मिलिया का रहा। 1 लाख तो 240 कुंटल हो गए भाई। हाँ, 1,05,000 के शायद बिका रहा। और 40 दूना 80, हाँ, तो 1 लाख तो हो ही गए। और पैसा वही दिए ना, वही ना लेते हुए। नाहीं, नाहीं, तब सुनो, हम उनसे कहबे कि जैसे वो भाई परेशान है, मजबूर है, तो ओकर पैसा दे दियो। तो कौनो मेर कराए प्रधान जी निकलवाए देते हो पैसवा। ठीक है, ठीक है, जाओ, तू निश्चिंत रहो, हम बात कर लेब, जाओ। ठीक। जा। अब जुगाड़ लगाई अपने दिमाग से। साला कहाँ से चला आवा सांप गोजर हमरे घर मा हो? मैं देखे तो बसार काटियो लेत। का हो बिलट परिया सर? ठीक है प्रधान जी, आपन बताओ। तै सारे इतना बेईमानी हम नाहीं जाना रहेन, हरामी साले। का तोहार गंड़ मार लिया ना बेईमान है? बदतमीज बात करो ने, पटक के मारब तोहका। तब का भवा का? हमारे एक ठो खास आदमी हो, गन्ना तोहरे बेच दे रहा तोहरे पर्ची पे, ओकर पैसा काहे नहीं दिया था? तो हमसे जब पैसा खर्च होइगो तो हम कहाँ दे दी? ना तो का चाहे गांड मराई दियो, ओकरे घरे शादी है भैया, ओकर बहुत शादी है, ओकर हम ठेका नहीं लेन प्रधान, अपने दर्जिया है, हमसे पर्ची मांगी, नाम दिहन ना। तब अब्बा जाए थे FIR के लदवाई दिया तो है, चाहे जहाँ से। अरे प्रधान जी, सुनो तो बताई। का हो? FIR में का बचबो अब्बे? तो पैसवा दे दियो, बात खत्म। तब जब खर्च होइगा तब कहाँ दे दी भाई? तो नहीं देबो तो हम जाई थे ना FIR करे। अरे सुनबो। का हो? हमारे एक ठो जैसे कहा के बात नहीं रहा। हाँ। 1,05,000 को उनके गन्ना बिकान ना, पैसवा आवा। लड़का हमरे जिद के रहा मोटरसाइकिल करती, सार गवा हुआ एजेंसी पहुंचा तो कहता है बुलेट लेबे का, हम नहीं लेबे। अब बुलेट ले ली, पूरा पैसा हो गए, वहीं खर्च होए। तो वका हम का करी, ओकर पैसा दियो, बुलेटवा बेच के दियो, बात खत्म। तो अगले साल ले ले है ना, हमरे उनके पर्ची पे हम ना बेच तो देबे। बाहर जो हम जाए तो कह देबो कहीं। अरे सुनबो, जैसे हम ही कहत रहे हैं, हाँ। 1,05,000 में कि जैसे कुछ थोड़ा बहुत तू ले लेते हो, थोड़ा हम ले ली, तो मामला सॉल्व हो जाए। ना, ना, हम ये 2-4 हजार के मरा ना है भैया। 2-4 हजार ना है। हाँ। जैसे कि 1,05,000 में कि 30 तू ले लो, बाकी हम धइ ली। 30? हाँ, 30 हजार। ना, ना, 30 ना, 40,000 लेबै, तब मामला बैठी। तो एक काम करो प्रधान, 40,000 अब्बे तोहरे खतम ट्रांसफर कर दी थे हम ना। हाँ। मोबाइलिया पे यहाँ तोहरे भेज दी थे। और ओका सारे का बतायो ना, बहुत बड़ा हरामी है, सारे के चक्कर हमरे बप्पा के यहाँ ही और बाबा के यहाँ, इनके घर वाले पेड़े में बांध के मारी ना, तब वह बदला में लियन बाटे। तब तो हमरे 40 हम जाए थे भेज दियो, हाँ। जैसे कौनो बात हुई सामने ना, हाँ, हाँ। तो का देख लेब हम। बस, बस, ठीक है, ठीक। ठीक है, तो तू भेज दियो। हाँ, ठीक है, ठीक। अरे बाबू, तोहरे सभे काहे टेंशन लेत हो? बिहाव में तू खाना बनाओ, अगर पैसवा ना मिली तब कहो ना, तब और का हम झूठ बोली तो तोहरे सबका हमरे बतिया पे एतबार ना है ना। अरे तो यार, तोहरे खाना बनाओ, पैसवा लेके जाओ तुरंत है। हाँ ठीक है, रखो। का हो भैया? और प्रधान जी, का हाल चाल है? बढ़िया है, कहाँ बतुआत? अरे बबर्ची लोग रहे वहाँ, कहा रहे जैसे कि पैसवा ना मिले, खाना बनाए दी तो। हाँ तो नाहीं मिली पैसा, हम जानित है ना, तो दई ना पैबो। ई का भवा, उनके कहो ना रहा ब्लड प्रेशर से। फराडी हो तू, बहुत बड़ा फराडी हो तू। अरे हम का फराडी हन प्रधान जी, जब मने ये बताओ, पैसा क्यों एक चक्कर दिया थे कि दुई चक्कर दिया थे? जब वो तुम्हें पैसा ब्लड प्रेशर दे चुका 1,05,000, तो दोबारा काहे से कहा मांगे गए रहा भैया? अरे प्रधान जी, हम कसम खाए सकी थे, वो पैसवा हमें नाई दिहिनी। चूतिया ना बनाओ, सब हमें प्रूफ दे दिहिसी। और कुछ तू कहे ना पैबो, बांध के मारा जाबो, जो कहूँ दोबारा पैसा मांगे चला गयो। कौने चीज का प्रूफ है प्रधान जी, तू बताओ तो। आय? कौने चीज का प्रूफ वो है? भेजे है, वो प्रूफ है, कह रहा हम नगद दिहन है, कहत हम कसम खाए सके। उनहु के वाला आर मुँह मूतब, वो तोहरे वाला आर मुँह मूतब, ई दोगला पंती हमरे सामने। मारब एक ठो सार, प्रधान से जबान लड़ाई पाओ, मुँह मूत मार तोहरे। अरे तो जब पैसवा हरामी साले। जब पैसवा हमें ना पैसा दिहिसी तोहे 1 लाख, ओका माने परी। नहीं तो अब हम थाने जाई थे, ओका लइका है। हाँ, तो हमहू थाने जाई थे। जाओ, तार कुछ सुने न जाई। काहे ना सुना जी, का सुना जाई? एसओ साहब खुदे हमार दोस्त मेरे साथे पढ़ल रहे, पीएल मार डरी है इलाहाबाद में। अब्बे कह दी, अब्बे उठाए ले जाए गड़िया, तू डारे तहार गोड़ा था ऐसे ऐंठ के तूर के भगाए दे, हग मूत मरबो। तो हम काल पंचायत बैठेबे गाँव में। पंचायत का बैठेबे, पंचायत प्रधान है देखत है, हम सीधे कह दे, भाई पैसा दे चुका है, वो फिर से मांगत है, बेईमान है साला। ठीक है, तोहरे नाय पहुंच रहा शादी ब्याह करे सार, तो का करे ठान के बैठ गए और दूसरे के पैसा शादी करबो? अरे प्रधान जी, हम कसम खाए सकी थे, कसम खाए सकी थे, पैसा नाय दिहिनी। तू खाए लो तब वो नाय माना चाहिए। वह खुदे अपने मुँह से कहत रहे कि हम भैया पैसवा तहार निकाल के अपने लड़को बुलेट ले दिया ना, तो जैसे वो मान लो पैसवा हमार ना दिए तो वो बुलेटवा अपन हमें दे दिए, बात खत्म। तोहे बुलेटवा कैसे दे दे? तोहे 1,05,000 रुपया दे दी, तब तक कैसे सारे जाते हाथ मांगे रे? ठीक है प्रधान जी, कौनो बात नहीं, आवे दो इलेक्शन। ठीक ना है, जायो ना इलेक्शन में तो झंड न उखाड़ पैबू, जायो ना ओकरे मारे पास, ना पटक के मारब। बेईमान ससुर। बेईमान अपना है, गांव भरे मौजा भरे का पता नहीं काव काव खाए है, तब आए है हमें बेईमान बतावत है। हो लियो पैसा हमें दिए नहीं करीसी और कहते पैसा दिहिनी। कुछ दोगलापंती करत हो प्रधान तू। तब पैसवा भाई भेजिस ना, ब्लड प्रेशर वाला मिलाई तो। हेलो। हेलो। और ब्लड प्रेशर का हाल है हो? सब बढ़िया है प्रधान जी, बहुत मजे मा ना। अच्छा, अच्छा, अरे वो है कहा रहन बाबू ना कि जैसे पैसवा भाई आवा ना है खतवा मा। कौन पैसवा? कौन पैसवा? हाँ। अरे भैया, वो है पैसवा जौन 40,000 रहा, और कौन पैसवा का भेज दियो, काम रहा थोड़ा। अच्छा, अच्छा, हो 40,000 जौन कह रहे दिए कि हाँ? हाँ, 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 ध्यान तो है तोहरे, तब काहे नहीं भेजो यार, भेज दियो। पहले ही बताओ प्रधान जी, मामला सॉल्व भवा कि नाहीं? अरे, वो हम कुल फिट कर दें, कि नाहीं दिक्कत है। तब ऐसा है प्रधान जी, हम कुल बेच बाच के अपन घर खेत और कुल जौन खरिहान वरिहान, हम चीन में बस गए हैं आइ के। चीन में? हाँ, हम चलान चीन, अब हमें 3 दिन भवा पहुँचे। तो चीने में यहाँ देखो कोनो बैंक हो तो वहीं से लगाई दो भैया। ना, यहीं से वो भारत के कोनो ऐप से नाहीं काम करत है ना, तो यहीं से ना पैसा ट्रांसफर हुई। हुआ था, कुल चीन से लगावत है, कमाई जाते हैं, इंडिया में आवत है। अरे तो उतना हमें टाइम कहाँ है, कोनो कंपनी में काम लगाए लिए ना, तो हम कैसे भेज दें वो कुल पैसा? मिला के कौनो मेर हमार पैसा कह दो भाई, नहीं तो बहुत बुरा होई। अब हम जब हियाँ चलाए ना, अब हम इंडिया का होबे ना करी, हियाँ के नागरिकता मिल गवा हमें तो हमारा अरे कहाँ नागरिकता तुम्हें मिल जाई तुरंत? आए हो हुआँ जाए चीन में, वो चीन में जुरते इनका नागरिकता मिल जाई। हमारे बहुत पहचान है चीन में यहाँ। तू सार कहूँ ना गए हो, यहीं कहूँ हो, हमार पैसा दो तो बताई। पैसा वैसा प्रधान जी ना मिल पाई, चाहे जो तोहका जौन करे को जाओ कह दियो। तो पैसा ना मिल पाई तो इहो ध्यान रखियो, जो कहूँ मिल गयो तो पटक के मारो, दाग दिया तुम्हें, इहो बताई दीत है। हाँ, हाँ, ठीक है, तू दाग दो, जब हम पैबो तब कटबो ना। हरामी साले सार, तू नरेगा के पैसा ना दे रहा, तब पे हमें कुछ शक बैठा रहा कि तू बेईमान हो। रख, रख, फोन रख। अब सार तू मिलो तो बताई तुम्हें। हरामी साला, बताओ, इतना बड़ा धोखा दिही। सार चीन कैसे चला गए भाई? चीन में तो यही मेर होते नहीं कि नागरिकता जुरते मिल जाए। पता लगाई थे सार का, जो कहूँ मिल गए तो इन्हें तूर के देहिया नरम कर दिया।